मिलत कबो है ना, रोजी ना होए, का करी? देख ले बाबू, इनके ऐसे मुँह ना चलत रहा, इनके ऐसे सहूरे बा, हम तो यार लौट के आई है। लौट के आई गयो तो के स्कीमिया बताई तोका? ये नहीं बताई बाबू, हम कब का दी, का करी, हम तो लूट गए एकदम से। हम का करी, लूट गए तो? मतलब सब गहनवा दे दे? और का, पूरा बैगिए भर के दे दे, कुछ बकाया ना। एक जनी हमरे बाटेन देवरान रानी, आराम से ओलरी रही है, उनका ना लागत कि साफ सफाई कर ली, मनई अइहें दुआरे काव कहिहें, कहिहें ये कि इनके घरे मनई ना बाटेन, गंधात रहत घर दुआर एकदम। कब अपने घरे करे हो तो पतो रहा है। मैडम जी नमस्ते। नमस्ते भैया, तू के है? अरे मैडम जी, हम ही सोनार। अरे सबिया बंदे ना। मैडम जी, हम आए बाटे जानती है, अबहीं आप सबका एक बात बतावे कि जौन आटे सोना चांदी। अरे भैया, हमका पता बा, सोना चांदी आसमान छुअत बा, हमका सोना चांदी लेक ना बा। हियाँ दाले में नोन डाले बिना पैसा हइये ना बाटे, तो सोना चांदी का लेब? महंगाई बहुत बढ़ गया बा भाई, हम सोना चांदी ना लेब। आपन आपन घरे देखा। अरे मैडम जी, आप हमार बतिया सुनिए, पूरी बात सुनती ना है, ना बीच में टोक देत यहाँ। का सुनी अब, पैसा कौड़ी हो तो सुनी। अब देखा देबा नीक नीक चीज, लालच लागे लागे, मने मन कहे लैली, मगर पैसा हइये ना, अब कहाँ से लेब हम? ऐसे भले हम देखबे ना करब, ना लेबे करब। अरे मैडम जी, पहले हमार बतिया सुने ना। सुनाई दिया, सुनाई दिया फिर। आप सबके ताई एक बहुत बढ़िया ऑफर आए बाटे। केथा का ऑफर आए बा? अरे ऑफर ए ताई आए बा, जैसे आपके पुरान पायल होई, या पुरान सोना होई, मतलब जौन खियाई के होई, एका सब हमका दई दा साफ करे बिना। और तो और हम पर्ची जो वाला गेम है, जौन आटे, जौन पर्ची उठाए लेबू, ओमा कारो निकल सकत है, कुकड़ो निकल सकत है, कूलरो, फ्रिज, पंखो निकल सकत है। ये जान ला मैडम जी। हाँ, तो एक ही टूटा मुटा पायल बा, ओका बेच के हम ना लेब भैया कूलर फ्रिज, ना वही ठंडा पानी पियब गर्मी में, और का हो, एसी में ना वही रहब, हम पंखे में रहब। एक ही गोड़ में टूटा पायल बा, वो चली बेच दी, मन से दुख सुने, वो चार बात सुनाए। अरे नहीं मैडम जी, हम बेचे का आपका कहते नहीं ना, आप तो हमार बतिया न सुनिए, बीच ही काड़ा टुप से टुपुक दई हैं। हमार कहे के मतलब है, आप एक सब साफ सफाई करावे के इच्छुक होए तो हमका दे दे, हम साफ सफाई कई के लायक तोहका दे दे। और एकरे साथे ना आपका इनामो बढ़िया मिलत है ई चीज। अच्छा, और फ्री में होई। अच्छा भैया, तू इंसाफो करबे और तू ही इनामो देबे हमका? हाँ, अरे मतलब हम सब सोनार ही ना, जहाँ सोना चांदी थोक में उठाई ना, वो कंपनी नियम निकारी बा। अच्छा, एकर मतलब हम पायलो लई लेबे तू? नाही भैया, साफ कइके वापस तोहका दई देबे। अच्छा, पायलो देबे हमका? इनामो देबे। इनामो देबे, हाँ? हाँ, हाँ, मैडम। तब तो ई तो सही बा। ठीक बा, फिर बैठा। हाँ, हम बैठा ही, आप निकाल के दे लावे हम। अरे, घरे में ना बा, ये तो हइये बा, इहे निकाल के हम दे दे, यहीं लगे तुरंते। हाँ, मैडम। ले। हाँ, लावे। एको गोड़वा के लावे ना, जोड़ा साफ होई। अच्छा, जोड़ा साफ होई? हाँ। ले। मैडम जी, अगर और केहू इच्छुक होए ना गाँव में आपके बोलाए दे, जौन आटो नहु दे दे साफ सफाई करे के। नहीं, पहले एक दान ले जा, हम लेके आवा, अगर हमका फायदा होए तो दूसरे काम नहीं, कोनो दिक्कत हो जाए तो फिर ना साफ होत होता। अरे भैया, हमरे ऊपर भरोसा नहीं ना, हम तो जान ले रोजे आवत जात ही एक ही। हाँ, तो एक काम करे, पहले हमार काम कराए दे, फिर दूसरे के बुलाउब हम। चलो ठीक। कहती मैडम जी, गटइये वाला एकदम करिया होइ गया है, निकाल के दई दे, जौन आटे साफ कइ दी, ये एकदम चमके लागे, लपलपाए लागे। सही में? हाँ, हाँ। चलो, इसे घरे नेवता, हमरे नैहरे में नेवतो पड़ा बाटे, साफ होइ जाए। ले। हाँ। चले, हम बिहान अउबे आए। ठीक बा। हाँ। मगर कैसे हम पहचान, अच्छा, तो इनका देख के पहचाना बा? हाँ, हाँ, अरे परेशान ना हुआ, हम बहुत दूर के ना भाई, यही बगलिया गाँव ना तोहरे तो हमहू है। चला ठीक। हाँ। चलो। मगर अब पैसा वैसा कुछ देहे जाना फिर? अरे केथा पैसा आई, एमा पैसा ना, केवल इनाम मिले, इनाम तोका। और फ्री में साफ सफाई हो जाती है, और का चाही? ठीक बा फिर। हाँ। दीदी, खाना का बने? अरे रोज रोज हमें पूछा तो कुछ अपने आपस बनाई लेकर कब हो? का करी, हमें समझ में ना आवत तो का करी? अच्छा, तो गटई का सूझा है? उ गटइया की सोना पति आ रहे हैं ना, उन्हें एक दिन आई, वो कहें, "ता गटइया के साफो कर देब, और ओकरे बाद वो इनामो खोल देब हम।" अच्छा, इनाम मिलत है? हाँ, कहें चाहे फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, कार ओर सब मिले, स्कूटी स्कूटी। अरे यार दीदी, हमका काहे ना बताऊ? हमहू ना दे देती, ई बिना हम पहिरित ना, अपन सब रखी से। चला ठीक बा, कहे बाटिन भियान उबे अगर अइहें तो तोका बता देब हम। हमरे तो और बड़ा बड़ा सामान मिले। हाँ ठीक बा, हमें तो जान लो उहे छोटन के रहा, तोरे तो अम्मा तोका सोने क हार बनवा के दे बाटे, हमका तो के लॉकेटे बनवा के दे रही हैं। और का, तोसी तगड़ा है ये बा सब सामान हमार। हाँ तबे तो चबाई के बोलबे करत हूँ। जा बनवा खाना। मैडम जी, ओ मैडम जी, मैडम जी। हाँ भैया, के है? आवत ही। अरे आवे जल्दी। अच्छा भैया, तू ही नहीं है? हाँ मैडम जी, हम ही नहीं। ई ले सामान आपके देखे एकदम लप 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 चमकाता है। हाँ भैया, बात तो सही कहत बाटे। इनामो का निकला बा? अरे मैडम जी, इनामो में एक जग और बढ़िया छठे गिलास मिला है। अच्छा, अगर हमार ये पायल और मोट ओट होत, गटई का अगर मंगल बड़ा के हार होत तो और सामान मिलत ना? हाँ मैडम जी, एक जनी क हार रहन, उनका जौन आटे फ्रिज मिली है डबल डोर का। सही में? हाँ, एक जने के तीन तल्ला हवा काने के झुमका रहने, उनका जौन आटे ई स्कूटी मिली बाटे, ई लाइट वाली। सही में भैया, 1 मिनट यहीं रुका रहता। हाँ मैडम जी, हम तो रुके ही, अगर केहू इच्छुक हो ना। हाँ, बाटिन ना, रुक, हम बुलावत हई। ए छोटका। हाँ दीदी। नहीं आवता? हाँ दीदी। ए सोनार भैया आए बाटेन, समनो जौन कहत रहो, ये देखा हमरे इनाम में जग और ई निकला बा गिलास, और सामानो लौटे। जा अपन सामानो ला बदलवाए ला, तू चमकवाए ला, उस इनामो खोलवाए ला। हाँ दीदी, तो सही कहत या, रुका लेके आवत ही महू। हाँ, हाँ, अगर जौन सब चीज हो लेत अइहे छोट से बड़ा तक का, ताकि देखा इनाम में बड़ी चीज। अब तो जौन आटे गाड़ी ओड़ी निकरत गया, चार चक्का उक्का। पहले एक के हार बनवा ली तो इनाम खोलवाई ना। बिल्कुल, होत ना होत 60-65 हजार रुपये दे दे, हारो बनवा देता है। अरे हमरे लगे ना बा, हमरे आदमी के लगे। एमे सारा गहना बा हमार। एक मिनट चेक तो कैली, का पता झूठ बोलत हो तो। हार और सब है, देख ला, सब भारी है हमार। हलुक ना, बताओ का मिली, चार चक्का का सब आई जाए ना इतने में। अरे। हाँ, सही है, फुल हार है, करधन है, पाउजेब है, हाथ अपाची भी दे दो के साथ एक। अरे बहिनी, अपाची अपाची ना है, जैसे अब देखा कि पर्ची उछाली जाए, जौन पर्ची में निकरे, जहाँ तक है आपकी गाड़ी के निशान है, चार चक्का, दुई चक्का, तीन चक्का, ये निकरे। अरे हमका चार चक्का जरूरी, थार चाही काली वाली, बता देते। अरे मैडम जी, हमरे सबके बस में ना है, ना थारो दई दी तोका सबका। इतना गहना भरे ही बिना, हमका उहे दे दे, चाहे कुछ जिन दे। हाँ, हाँ, ठीक है मैडम जी। चलो ठीक बा। कोशिश करा। चलो ठीक बा, जा तू अंदर, अब खाना अरे हम बताए दी, हमार सामानो इसे बाटे, बताई ना का? हाँ, बता दे बेटू, चला जा फिर अब। आते सोनार भैया। हाँ मैडम जी। कोशिश करे थारे निकले, ठीक बा? हाँ मैडम जी, कोशिश फुल करब, बाकी जेकरे जौन किस्मत में होए तो मिलबे करे। नहीं भैया, चार चक्का में मैं बैठे बहुत शौक बा, थार तो मिल जाए तो और अच्छी बात है। चला ठीक है मैडम जी, कोशिश करबे। ठीक बा। का दीदी? का भा? हमार सामानवा कब आए? तोहार तो दुइये दिन में आइ गवा है। अरे आई जाए एक आध दो दिन, ता ढेर सामान रखा, पता ही नाम खोले में टाइम लागत होए तो 2-3 दिन में आई जाए। अच्छा हाँ सही कहती, थार और टाइम लागिन जाते। हाँ। महंगा चीज है ना। ठीक है फिर। ए दीदी, अब बहुत होइगा, बता दे हमार सामान कब आए अब। आ का हम अंतर्यामी है का, हमका पता रहे कब आए? अब जब लइके गा बा त आए तो आए। आज 10 दिन होई गवा, ये देखत ही। अब का करी ना आया होत बताओ। रोज रोज के ही नौटंकी होई गवा, हमार सामान लौटाओ नहीं तो हम थार लगा। अरे का हुआ, हम कहाँ जानता था थार ओला सामान वामान काहे दो जिंदा हो तो का? अपने त कहर थार आए हुआ है, दुनिया भर खा के रहू ना तबे दिन हम। हाँ तो हम बता दे रहे, हमरे पास ना दिमाग रहा, तोरे पास बहुत दिमाग रहा, जिंदे हो तो का करे देहू? तो तुरंते इहो बता दे, तू दिमाग ना है, हम झूठे कहा तो ही नहीं तो हमरे फंसा में आई जा। ए छोटका बड़का, का वा ये कबाड़ के बचवा? कुछ ना बाबू, हमार सामान सारा चला गवा, का करी बोली ना। कहाँ चला गवा? एक ही नाम वाला रहन, अपनो जगो पाई तनिक दे के हमका कहीं दे दे। थार और दुनिया भर उ बता दी, हमका चढ़ा दी, हम का करी? हम सोचे हमको चार चक्का मिल जाए, हम बैठे के पउबे हियाँ। हियाँ कबो है ना, रोजी ना होए, का करी? देख ले बाबू, इनके ऐसे मुँह ना चलत रहा, इनके ऐसे सहूरे बा, हमार तो यहाँ लौट के आई है। लौट के आई गयो तो के स्कीमिया बताई तोका? ए नहीं बताई बाबू, हम कब का दी, का करी, हम तो लूट गए एकदम से। हम का करी लूट गयो तो? मतलब सब गहनों दे दे? और का, पूरा बैगिए भर के दे दी, एको चीज बकाया ना छोड़े, ओमे हारे गिनती करे, सब कुछ भर दीन रहे हम ओमे। तब तो थार पे घूमे चली बैठी दुनिया नहीं लबलबाई जीभ लइके। बाबू, अनेक शौक, शौक रही थार पे, हमार ना रही, हम तो ना कहे रहे इनका देकर। अरे, हमके अपन गहनवा दे देबे, हम ये तो कहा दिया, तुहिन कहे रहू। अरे बाबू, हम कह रहे तो ये पागल है, इन सब दे दे के चाहिए इनका, हम तो वैसे इनके गहना जलत रहे। अब बड़ी इतना बताई सकर रही, हम तो ना जानते हमारा इतना बुरा चाहती है। हे ता बुरा हम ना चाही, ठीक बा, तू काहे देबे बहू? का करे तू कहू, देख, हाँ? तोरे ना समझ में आवे के चाही, बड़ी है जिम्मेदार क्या? गहना देख बात को थार उ देत है। तोरे ना दिमाग है, ये पढ़े लिखे बाड़ू तू जनी? हाँ बाबू, इतना हमार भला चाहत होती ना, हमको कहे न होती, दे ही न देती, तुरंते रोक देती हमका। का भा काका? का भवा काव्या, देखत तो दुइनो की चाहिन के बाटी। का भा लड़ाई झगड़ा कथा बिना करती हैं, कहता ठीक ठाक से रहे दुइनो जनी। अरे उहे तमहू समझावत है, लेकिन ए जौन एक दिन बाटे छोटका हमरे, हाँ। पूरा गहना काजनी के आए रहन, जानतो कहीं जन का थार देबू दे बिना में पूरा ओकर दे दी, उ लइके भाग गवा। के रहन है उ? एक ही सोनार रहे, कहिस कि अपन सामानो दे दे, ता साफ कई के इनाम खोल के दे दे। हम पायल और गटई दे रहे, हमार पायलो है, गटई लौटा के दीस है। अब इनके लइके चला गए तो हम का करी, हमार का गलती? हम इनाम में हमका हाँ, कहा गलती ना है कुछ, जानता, तब तो थोड़ा सामान दे रहे हो, लाइके इनका दीस, लौटा दीस, लालच में पूरा दे दी। अरे यार काका, हमहू के जाए के पड़े फिर यार। कहाँ तू जाता है? अरे हमरे घर एक सोनार आया है यार। जा देख ना, लइके सब तोहरे। ए, कहती थोड़ सामान देबे लौट के आए, ढेर के देबे तो ना आए, हम थोड़ दिन रहे, देख हम लौट के आए गया। नहीं दिमाग ले जा, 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 ले जा नहीं दिमाग पे। अरे हमन का गलती करत है, हम देखत तो पायल और गटक दे रहा है कि तो दे सारा गहना दे थार के चक्कर में रहू। सब तोहरे कमी आए, सब। कतौ तो जान कितना करवाए बाटे। ए बाबू, हम जे इतनी खराब ना आई, ठीक बा? हम चोट्टी नोट्टी ना आई, का तो जानबूझ के करवाओ, ठीक बा? आ कहू तो इनके गहना देखे के बाद जला ढवत रही, आपन तो पहले न बेच के तोरे वो पी गए दारू। अरे पूते तो तोहरा है, पी गए तो उनका समझा ना सकते, हमें इनका चार बात तू सुनाया, ठीक बा? का करो, का देवाऊ तो छोटकी, तू ही लायक होके देबू, बता दे। सही कहा। अरे हम कहाँ देब? कैसे ना देबू? हम कहा थे जाई नरम कूद जा, कूद जाए, जा कूद जा। काहे कूद जाई, तू जा कूद जा। हाँ तो ऐसे सोच रहे हो तो कहे गहना दी ना देब। बड़कुई बनी है, तब कहीं नरम कूदबू तू। अब दुइनो जनी कहा तहे मुंह बंद कइलू और कुचुर कुचुर ना करू, ठीक है ना? हाँ बाबू, तू हमें इनका बिगड़े है, इनका ना कुछ बोल ना पाऊबे। एको दा हमसे पूछू कि ऐसे करे जात है, दीदी हमरे ऐसे कहत नहीं है। रहबे ना बा बाबू, का करी, हम तो कहलाओ दे दी, सब चार चक्का घूम लेंगे और का। घूम लेंगे चार चक्का, ऐसे जब मिले लागे सब बड़वार हो गया, सब चार चक्के वाले हो जाए। हाँ, तो हम सबके भले चाहे, बुरा ना चाहत रही, सोच तू करे, ठीक है? हाँ, चला, ज्यादा लबा लबा करे तो ना, जा। ओ, हे, हे, रुका, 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 रुका। कहो, तू हमरे घरे ढट्ठई गए रहे, हाँ? हाँ? काव, काव लेहा हमरे घरे से? कुछ ना लेन भैया, जौन तू समझता हूँ हम ना वही। का के मतलब? मतलब तू फराडगिरी ना करता है? नाही भैया, तोहरे माई बोला के सामान रहन होते यार, जो सोनार खिए लेथी सामानवा। हाँ, हाँ। और इनके बेटवा ही, हाँ। अच्छा। तू गलते समझ लेता यार हमका। अरे भाई, आजकल ना बहुत आवत है ऐसे, कहिया हमका दे दो, ओका साफ सूफ कई के लेहे आउबा, ओकरे बदली तोका सामानो देबे। और मेहररुअन के कुछ पता ही निशान आ रहा, सब उठाई दे देत ही। वो हमरे गौनम काका के दुइनो पतोहिए को लइके चला गएन गहवानुआ। कहो? हाँ, लौटबे ना भसाला। ई तो हमरे ऊपर खतरा बन जाए, ऐसे करब हम। हाँ, हाँ, भाई देखा भाई, घरे घरे आ जाए जिन दिया, जेका सामान सुमान लेके भैया घरे आ, वहाँ दुकाने पे आवा। चला ठीक है भैया, भले बता दे। हाँ। कहो तू सही है, उन्हीं के बेटवा है कि ना, बता दे ना, चेक करब हम पूरा। चेक कैला यार भैया, उन्हीं के बेटवा है नहीं, चला आया दुकानिया पे वही रहा थे, अब हम ही रही थे। हाँ, नंबर प्लेट लेके। चला ठीक है, जा देख ली नहीं। No, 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 no.